बाटिन। ए इनका देखते होइए। दीदी? मेहरारू के फैमिली रह गई, बाकी सब लगते चला गए। चला जाओ, चली घरे फिर। चला, हाँ, चला। अरे हमरे भाई एक साली है। हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग, राम राम। कैसे हैं, कमेंट में ज़रूर बताइए। और आशा करते हैं सब बहुत मस्त होइहैं। तो भैया रे, आप सब कैसे बाटेन का कमेंट में ज़रूर बताइए। ना बेटा, ओका ना खाए चाहिए बब्बू, एका ना खाए जात लल्ला, एका फेंका, पस्ते करा, पस्ते कैला, पस्ते कैला बाबू, अन्ना करबे? कैला लल्ला? सूटर पहिने बाटा? चेनिया तो खोल रहा बाटा बाबू अपन। चेनिया बंद करा लल्ला। ऊपर मुँह बंद करा। हाँ, बंद करा। ई का खोल दे, ई ना, ई का बंद करा। हाँ? बंद कर दे, बंद करा बेटा, हियाँ आवा हमरे में घूमा। अब बंद करा, हिचा, हिचा, एका, एका हिचा, एका हिचा, बंद होइ जाए, हिचा। और हिचा। तो भैया रे, आप सब देखत होइए, फाइनली हम पहुँच चुकी है अपने दीदी के हियाँ, जहाँ की आज बारात जात बा। तो आप सबका दिखावत है, कुछ रसम उसम होत हमरे सबके हियाँ। तो आप सबका दिखावत है हम कि कैसन होत है। दीदी हमरे पहुँच चुकी बाटेन, अबे तो हम पिछड़ी है। आप सबका दिखावत है फिर हम। रे, आप सब देखत होइए दीदी हमरे कुछ रसम करत बाटेन। फाइनली आप सब देखेन भैया, बारात विदा हो चुकी बाटे। हम सब घरे आवत है वापिस अब। तो आप सब पीछे देखत होइए, सारी औरतें खड़ी बाटेन। या, ए दीदी, आओ चली। तू ना देखा, तू तोरन गाँव बना। ना देखा, कतो ना देखा। कबो कबो देखा थी, बाकी खेतन में रहा। भैया, आप सब देखा तो ये तो जौन हमरे अनुपम जीजा बाटे, उनके बड़की दीदी है ही ने। तो नहरा हेरत हन, तबो ना मिलतो। दीदी, देखा। अगर ए बड़की दीदी, वो दूसरे नंबर वाली दीदी है, वो दूसरे के नंबर वाली दीदी है, सबसे छोटकी दीदी है ही। ये सब है हमरे बड़के जीजा के दीदी और अम्मा बा बाटिन। और ए इनका देखते होइए। दीदी। मेरा के फैमिली रह गई, बाकी सब लग के चला गए। चला जाओ, चली घरे फिर। चला, हाँ, चला। अरे हमरे भाई एक साली है। तो भैया अरे आप सब देखत होइए, हम सब बारात विदा करके आवत ही, घरे अब पहुँचे ही। दुल्हन अब शाम तक आए, तो और आगे के वीडियो आप सबका बाद में दिखाऊंगा। पूड़ी कल मिले। दुल्हन आ जाए भैया लोगन, पूड़ी कल मिले। हाँ। का हो? ताजा ताजा फिर रसिया। अब पहले डाल दे ना, डाल दे, आवत है। हाँ, जुड़ाई जाए ना। पूरा ना आवे तो सब जगह जा जरा तो बीसर। हे दीदी, चला केवाड़ो बंद करा। दीदी, केवाड़ो बंद करा। केवाड़ा बंद करा। के बंद करे था? यही बंद कर। कुछ नहीं, वो बंद करी। के? दीदी है ना, बंद कर। दीदी बंद कर। हाँ, सही है, दीदी तो वहाँ दीदी बंद करे। चला जा, केवाड़ा बंद करत जा। सब रसम पता बा माई। और का, बारात लौटे के बाद बंद होता है। अब कैसे बीत जाएगा, मतलब। भैया, आप सब देखत होइए, खाना तैयारी होत बा। सब्जी, दीदी सब्जी काटत बाटे और दीदी खाना खात बाटे। और बनवा दे सबको, बैठे बैठे खाबे करबू। का? आज काट ना सकत है, बनी है मस्त। चुप रहा। शर्म तो आवत ना है, ना करत क्या भौजाई हो बैठ बड़वार भौजाई या बड़वारी नहीं है, एक ही है। नहीं भाई। सब्जी। ले शाम के खा। ले तो खा। हे दीदी। हम बगल ही हो जाता। हे, ऐसे ये समय तो आई। उन्हें देखा हम फूल। ई तो हलवा हार पहिरे बा। हे। 12 तारीख लगे जंगल पाए के अबे खर्चा पानी जे घूम ले। हाँ, वो खाता है। दौरान कर कहत रहन पापा हमको के ना देवे। ए, गदेला, ये ना बड़े टपिए के पीने। गुन्नू देखा। अमन, अमन, जल्दी, जल्दी। किरण बगलो। ए गुन्नू। गुन्नू। गुन्नू, बिल्ले बेटी टाफी। का कहत बाटे? सबसे ज्यादा सीन तो आ रहा है। केथा में? नाइट वाले सीन में है। नाही, नाइट वाले ना, दिन वाला वो सोचबो करी। नाइट वाले दिन। दिन वाला, दिन वाला। ए, प्रेम भाई है। में गोड़ धरे जाती है का? बराबर। लगता है दोनों जनी बराबर ही हैं। फाइनली भैया रे, आप सब देखत ही दुलहिन आ चुकी बाटे। ये ऐसे, हाँ, ऐसे जगह नहीं चले। बड़ी है। चप्पल पहने। चलो गुन्नू बेटी। गुन्नू पापा। का करी? का भेजत बाटे? अब है जौन आया दौरिया सिधवा। अच्छा।